भैया, आज के नई नई पीढ़ी के बहुरिया लोग, दुलहिन लोग कैसा रहा चाहती हैं, वे संयुक्त परिवार मा रहा नहीं चाहती हैं। काहे से? ओके कारण है, पहुँचिहैं जैसे महीना 15 दिन बीती, तैसे वे बाँट बँटाई चालू कइ द्या हैं। ओके कारण है, संयुक्त परिवार मइहाँ, अब संयुक्त परिवार मा रहिहैं, त ई मटर गश्ती कहाँ से करे पइहैं, जौन अकेले रहिहैं? अब वे पहुँचते पहिले का करिहैं, सोचिहैं कि कौनो मेर के हम आपन चूल्हा चौका अलग कराई। फिर कौनो मेर के जब अलग कराए के रहे लगिहैं, तब पति तो काम पर चला जाई और फिर मटर गश्ती शुरू। कौन है साला अब रोक टोक करने वाला? ई उनके मन मा आई जाई। बहू का जाने वाला हियाँ के आई जाई? ससुराल से मने हियाँ के आई जाई? ससुराल मइहाँ बहू का जाने वाला किस लिए और किस काम से आया है? तरह तरह के उनके विचार मन मा आवे लागी। अब जे कोई आई ते बड़े बुजुर्ग के साथ बैठी। पढ़े लिखे सभ्य घराना मइहाँ या ससुराल मा उल्टे सीधे कपड़े पहिन नाई सकत ही, कुछ प्रतिबंध रहत है। गैर मर्दन के साथ खिलखिलाए के बतुआब और बिल्कुल मुँह फाड़ के हँसब, ई मर्यादा के खिलाफ माना जात है। तो द्विअर्थी संवाद मा मजाक नाई कइ सकत ही, वक्त बेवक्त देर रात तक कहूँ घूम टहर नाई सकत ही, मटर गश्ती नाई कइ सकत ही। अब यह इतना प्रतिबंध रहत है, तो यही प्रतिबंध के कारण पहिले तो वे आपन चूल्हा चौका अलग करिहैं, और अगर ना अलग होई तो रोज कौनो नाई कौनो कारण से वह झगड़ा मचाए रहिहैं, खैहस मचाए रहिहैं। आखिरी मइहाँ घर वाले उनसे परेशान होइ जइहैं, बहुत ज्यादा परेशान होइ जइहैं, और एक दिन बलाइ के कहिहैं कि भैया तुम अलग होइ जाओ इनका लइके, कौनो मेर के तुम खुश रहो बस, जान लियो सब कुछ बढ़िया है। और जब यह का कराई पाइन, आपन लइके अलग होइ गई, सिर्फ चूल्हा चौका, दुई जने भरे का खाना पानी, 10 मिनट लागे खाना पानी बनावे मइहाँ, जौन आधा घंटा लागत रहा बूढ़ बुजुर्ग का तितीमण करत, तौने से फुर्सत पाई गई, एक टाइम बनाइन, दुई टाइम खाइन, यह सब होए लाग। और अगर यह के कहूँ विरोध करे लाग, मर्द उनके विरोध किहिस, पति विरोध करे लाग, तो हुएँ पर शुरू होइ जाई कहानी। हुएँ पर छीछा लेदर, झगड़ा लड़ाई, सब कुछ। आ वहू न मनिहैं तो घरेलू हिंसा के मुकदमा, आ वहू पर नाई तो जौन है जेठ देवर का फंसाए द्या है मुकदमा मा, एक 76 मुकदमा जौन बहुत जोर तोर से चलत है, वोमहा फंसाए द्या है। बुढ़ऊ का फंसाए द्या है दहेज मा, पति का फंसाए द्या है दहेज मइहाँ। तो ई सब झूठा आरोप लगाई के और झूठा मुकदमाबाजी कइ द्या है, सिर्फ अलग रहे के लिए। तो भैया, अब हम यहके निचोड़ बतावे जाइत है कि अगर तुम लोग ऐसा कइ ले हो, जो उनके कहे मा आई के ऐसा कदम उठावत हो, बाँट बटाई कराए के अलग होत हो, तो एक बात सुन लियो, यह हर त्योहार पर तोहरे हियाँ न रहिहैं। यह हर त्योहार पर और गर्मी के जैसे छुट्टी आई, तैसे ये चली जइहैं। कहाँ? अपने मायका त्योहार मनावे और गर्मी के छुट्टी मनावे। फिर माँ बाप के अपने सेवा तुहीं करिहो, इनसे कौनो मतलब नाई है। तो यह से पत्नी के यह गलत बर्ताव के कारण ऐसे लोग अपने अपने माँ बाप का वृद्धाश्रम मा छोड़ि आवत हैं। तो लानत है ऐसे लोगन के मर्दानगी पर, जे पत्नी के कहे मइहाँ जाए के और अपने बूढ़े माँ बाप का जे जिंदगी भर सेवा कीन है, उनका वृद्धाश्रम के रास्ता ढकेलि आवत हैं। तो हमार अतने कहना है, अगर यह तरह के कोई चाहत ही हैं तो उनका ढकेल देव कहाँ, पहले उनके मायके के रास्ता ढकेल दियो और माँ बाप के वैसे सेवा करो जैसे बचपन मइहाँ वे तुमका सेवा किहिन।